अरे, कहाँ गवा ऊ? या हमारा तहाँ, या हमारा तहाँ, हमा कहाँ को भराए भराए पड़ता। का भाई दुलहिन खड़ी है? बहुत तलाशा गा, हीरा क पता ना चल पावत है, लेकिन एक खबर लागी है हमका। हाँ। हाँ। कहाँ है हीरा? हीरा अंधा बहरा गूंगा के लगे है हीरा, लेकिन वैसे मिलब मुश्किल है, काहे कि उनका हम कई जगह हेरे, लेकिन मिला ना है। हीरा हमका चाही। सरकार, एक दिन के सिर्फ हमका मौका दिया, कल हम ओका हीरा आपका चाहे जहाँ से लाइके देबे, एक दिन का मौका दिया। या तो उनका जान ले लेबे, या तो हीरा आपका कदमों लाई गिरा दे। बहुत जल्दी, जितनी जल्दी हो सके हमका हीरा चाही, काहे से ओका हमका सप्लाई करे का है बाहर, ठीक है ना? हाँ, जाते ही। जा। कल आपका हीरा लेके आपके आगे मिलबे, नहीं तो अपन शकल ना दिखाओ। ठीक है, चला ठीक है। पहले हमार थोड़ा सलाह हो जाए। हाँ। बैठा। हाँ। बैठा, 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 यार। गजब का था हमारा। बैठा, ए, बैठा। दोस्ती खराब। बैठा। बैठा। बैठा, बैठा, बैठा। बैठा। ए भैया, अंदर बैठा। का भगवान इनका अंदर फालतू बनाए दे। राम हो। अरे राम हो। भैया, सुना। कहाँ लेके चलत हा हमें? पहले ध्यान से सुना। हाँ। बिजनेस शुरू कीन जाए, हाँ। कि हमन 100 लगावत, कम से कम 500 पैदा हुए। 500 पैदा हुए? हाँ। वो कैसे पैदा हुआ थे? कौनो रकम तो लगावे, पैसा लगावे। हाँ। अगर 100 लगाए तो 500 पैदा हुए, ठीक है? 100 ठीक है। शेयर बाजार में लगावा जाए। आए? शेयर बाजार में। कौन बाजार में? शेयर बाजार। अच्छा, मेर के बाजार? नहीं यार। हाँ। कहाँ है मुहा? शेयर बाजार। अच्छा, शेयर बाजार। नाही, कोनो और कोनो बिजनेस सोचा। भैया पीताम्बर? हाँ भैया लीलाम्बर, बोला। का कहत है भैया? कहत है और कोनो बिजनेस सोचा। कहत है और कोनो बिजनेस सोचा। ये कि तो अनियाइन बनियाइन, इलाउज बिलाउज, साया ये बेचा जाए। हे। हाँ। एक जुगाड़ ना बताई? आय? एक जुगाड़ ना बताई? आय? एक जुगाड़ बताई? का कहत आई अंधारा? एक जुगाड़ बताई। तो बताउते ना है। तो वह तो कहत ही भैया, एक जुगाड़ बताई। या भाई। तू कत बैठा भाई? कहाँ बैठा बाटे? यहाँ बैठा ऊपर यार। कहाँ बैठा है भाई? कौन चीज आज पीढ़ा मिला है? पीढ़ा ना, नहीं, भूमि बैठा बाटे। बेड आए, बेड। तो चली, जमन दूना फायदा हो जाए। जैसे अफीम अफीम बेचा जाए तो ठीक ना रहे हो। अफीम चरस ना यार, नहीं तो पकड़ाए जाबा ना, जमानत ना होए तोहार। हाँ। हाँ। अच्छा। अरे, कहाँ गवा ऊ? या हमारा तहाँ, या हमारा तहाँ, हमार कहाँ तो भराए भराए पड़ता। का भाई दुलहिन खड़ी है? हाँ। ना, हम पेड़ आई। ई? और का? पेड़? पेड़ आए, पेड़। वह कहाँ गए पीताम्बर? हाँ? कहाँ आए? कहाँ हो? हाँ, हाँ, चला। का कहत रहे, हाँ? ये कहते अफीमो वाला धंधवा ठीक ना रहे। पीताम्बर तो कहत रहे वो बनियाइन बेचे का। अब कौन कौन बिजनेस करें पड़े? चलो ठीक है। बहन जी नमस्ते। अरे तो बहन जी, भैंस पिया यार। भैंस? हाँ। क्या भैंस या भैया वो? चारा पिया है यार। अच्छा, जो मटकई बड़कई रहा था? हाँ यार। अरे यार, अच्छा माफ कियो बहन जी। तीन बहन की तो बस कहीं करे लागत। अच्छा, यार। दूध वाली रानी माफ कियो, कहाँ है? गायन रानी कानी चला यार। बैंक में धरे ही, अरे हुआँ ना जा, अंधारू ही आवा। बैंक में धरे ही कम से कम 50,000। तोरे कितनी है बैंक में? हमरे लगे जौन हुए 10-15 हजार ही है। हाँ। हाँ। और तोर लगे आए हो अंधारू? भैया हमरे लिखा है। अरे। भैया, भाग्या ना, भाग्या ना। बस कलम, कलम, कलम। रुक जा, रुक जा, रुक जा। रुक जा। कलमिया, कलमिया के पिछवा काहे पड़ा रहा हो? हैं? काहे, काहे, हैं? कलमिया के पिछवा काहे पड़ा रहा है? यार। यार, हियाँ उबा यार तू। ए, हैं? इनके कलमिया के पिछवा काहे पड़ा बाटे? हम कौनो राज है, कलमिया खोली देखी। कलमिया हमरे गटरिया में? हाँ। हाँ। तोहरे कलमिया के पीछे। ये हमार तोर कलमिया हुआँ रहे, हुआँ बहुना बजरिया लेके आ रहे मेलवा से। तो पुलिसो पीछे पड़ी है, इन्हें बदमाशो पीछे पड़ा बाटे, का लाओ बात है? देखी तो एमा का आवा है। देखा? हे, लाओ। कुछ बाजत है, हम फोन टल के। आए? लाओ देखी तो। कुछ बाजत है अमन। अमन? हाँ, रिफिलिया तो ना है। लाओ निकाल देखी। निकारबा? कैसे निकरे? अरे, ऐसे निकाल लिया पहले यार। चश्मा निकारबा? चश्मा? लिया, निकाल गया। लगाइ ली चश्मा। हाँ। सीधे लगौत्या यार। से नहीं तुहे चिते पड़ते। यहाँ कुछ हुआ है हो? ए, या, ए, या। का भाई मन लिखा है हो? ले पढ़ के बताओ तो हो। हाँ? पढ़ के बताओ। का लिखा है अमन भैया? छे, क्या यार? एक दे दिया था ना, कुछ दिखाई पड़े ना कुछ। हीरा गाड़ी नंबर 302 में है। हीरा गाड़ी नंबर 302 में? तब तो पीछे पड़ा है, पीछे पड़ा है। ये हमरे पिकअपवा में बा अभी तो यार। पिकअपवा ना, ना, अब नंबर देखे पड़े कौन। नहीं, गाड़ी नंबर 302 आए हमरे पिकअपवा के। मोटरसाइकिल लिखा बा अमन। ई मन? हाँ। अब एक देखे पड़े कहाँ बा है। तो हे चला देखी। हाँ, ए चला। भैया। कौनो चौराहे पे चली, और वहीं यकीना हम देखी। वहीं बैठा रहन तो चेकिंगिया लगाए रहे गड़िया पे, हुआँ पर होने वाले पुला पर ना। हाँ। तो हाँ, हम वही बजरिया से लौटा रहन, तीन दिन हमका टकाए खोई नारो नहीं गिर जाइत हम। हाँ। तो वही लौटा, जो गड़िया वाले पुलिस रहे भाई, उठे, हम तो देखे न पउबे ना कि भैया। हाँ। तो हम ऐसे जब टोर टोर गए तो कहेन, "दादा, ई का है, हमरे गड़िया में नंबर हम तू कूदत हा।" हाँ। अच्छा, वो यार राज के बतिया बतियात रहे, एकर मतलब हीरा वही, ओमे हीरा बाय। हीरा बाय? तो? ए, हाँ। चला फिर ली निकार, केहू के पता ना लागे जानकारी। जानता है। कैसे जानबे हम यार, वो गड़िया, हम तो जानते रहे, लेकिन तुहैं जाने का जरूरत यह है यार, हाँ। काना मनई का, हम सब यही ना सथवा। नहीं। का बरबरात हा? हीरवा चला ली निकार गड़िया से, केहू जाने ना पावे। हाँ। हाँ। तो भैया, हाँ। हम ओकर महकिया से हम सूंघ लेबे कौन गड़िया, हम देखाए तो परत ना हमका। लेकिन हम सूंघ लेब उहे गाड़ी चला है। फिर, चला, हाँ, चला। चला फिर। बताए चला। पकड़े रहे हम। हाँ, हाँ, पकड़े ही, चला। हाँ। चला। चला आज। हाँ, है। ई ना यार, एके नंबर है 3606। हाँ। ई ना है। तुहे का तो देखाता है कि हमें देखता है। अरे सूंघब तब पता लगे हमें। लेकिन ई ना है। हाँ। कुकुर ठारा है, सूंघी है। अरे भैया नहीं देखाता। यह ना है। हाँ? यह ना है भाई। यह ना है? नहीं। हाँ। यो गाड़ी है? हाँ। देखा, ये वाली में देखा। देखा यार, तू फाट परा न कहूँ यार, का बताई, काना आदमी से परेशान होइ गए हम। या ससुर हम देखें, हाँ, हाँ। यह बाय, आय? यह बाय। यह बाय? हाँ। हाँ, मिल गई रानी हो। एका पहले देखा कहाँ है? ए, बाजत है। अमन। देखा कहाँ है, का सब खोल पहिला मने का पता लागे भैया, पीताम्बर का सुना तो या। हाँ, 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 बाजत है, बाजत है। पूरा ना, यहाँ ही आवा। एका ले चली हुई नारो में चल दी। सुना, लुकवा ले चला जाए। एका केहू पता ना चले के चाहिए। यमन बाय। हाँ। ठीक है। और पुलिसो ना पता चले के चाहिए। हाँ। कनहु के देखात है ये ना, हिस्सा कमे दीन जाए। देखा, सबको मनैया अच्छा दे दीजिए। आ, किंचित दे दीन, बाकी ले लीजिए। ए भैया, ठीक है। कुछ कहा, हाँ? नहीं। नहीं। हाँ। हम कहने का भाई बराबर हिस्सा दीन जे, देखात ओखात ना है, साथी आए हमार। हाँ भैया, दे दिया, ऑपरेशनवा करा लिए, किया गया। एकदम आप बियाह होई गवा रहा। अच्छा, मेरे वाला लाते मार दे रही का? वही दिन से तो हम नैहरे बेटन। ठीक है। वो आंधर रही, ज्यादा वो आंधर रही। हम तो तब तो का तुमका सही मिली है, कानक कानिन मिली है। हाँ भैया। ए भैया, देखा जल्दी करा, कहाँ है भाई? रात में, रात में निकालिए, रात में, रात में। रात में? चला। हाँ, चला, रात में निकल बा। चला। रात, हमरे ता रात यह है। तोहरे ता हमेशा 24 घंटा रातिन रहे। भैया। हाँ। हुआ, हुआ ना, हुआ ना, यारी, यारी। तो बतावा भाई, कहाँ जाए, कहाँ? रात में टंकी खाली कर दिए, कहाँ जाता? हाँ। रात में, सुना। काव? हिरवा, हिरवा यार, रतिया में निकाल लिए, कहाँ चल के आज टंकिया वहाँ से। हाँ। ले आऊ। रिंचिया उंचिया सब धरे, खोल खाल चला, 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 फिर चला, चला, लूट गई। ए, हम खाली हीरा के जानकारी ना है। हीरा के जानकारी कहाँ? हीरा बताओ, हीरा कहाँ रखे है? हीरा हमसे जानते ना है। हीरा बताई दिया, नहीं तो यह बंदूक से तुम्हें दाग दिया। का ले आए? हीरा कहाँ? हीरा, हीरा कहाँ? बंदूक ले आए? हीरा कहाँ है? हीरा कहाँ है? साहेब, हाँ। हीरा जानकारी कहाँ? हीरा कहाँ है? हमें नहीं पता मालिक, हमें दिखाई नहीं पड़ता, हम का जानबे हीरा का है? पता है तो। ए, हाँ। वो है बिल्ली के लगे इतना बड़ा कीड़ा है। हीरा यार। हीरा? हाँ? हीरा, हीरा। हीरा। हीरा कहता, हीरा हो। तो है हम सब जाने पता कीरा कहता है। कीरा। का भाई, हीरा है ना? का, हीरा कैसे होत है? साहब, हीरा सही सही कबूल दिया ना, अब यही जंगल हे साहब, हमका नहीं पता कहाँ तोरे घरे पास बा हीरा। हाँ, हमरे पास? हाँ, तोरे लिया, हमार सब निकाल लिया भाई। हमरे ना, ना मालिक, हम भैया। सही कबूल दिया, नहीं तो अब जो है एनकाउंटर कर दिया, भैया पता लगा। यही मार दिया। भैया, पिता, कुछ ना, मार दिया हम। हमरे लगे कुछ नहीं ना। अरे, तोरन पास है। जानकारी है साहब हमका। साहब। अरे, तोरन पास है हीरा। साहब, हमका ना मारे, हम तो आंधा लूला मनई। अरे, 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 साहब, मारा ना, हमारा, हमरे घाट नहीं ना कुछ, वो बता। हीरा का, हीरा का। हाँ। बता दिया ना तो बहुत मरी है। का हो? हीरवा बता दे, बहुत मरी है। कहाँ हुआ था हीरवा यार? देखा, लगाओ ना, दिखाता है ना तुम्हें। हमका वही जो नहीं दिखाते तो तुम लगाए कि जा रहा है, लौंडिया उंडिया पटाए। हीरा का कबूल दिया। हाँ? लेकिन एक गोली मार दिया। सरदार के वही गैरेज में गाड़ी खड़ी है, वहीं बाय। कौन नंबर रहा वो? साहब, हमका माफ कर दे साहब। कबूल दिया। वही, वही, वही गड़िया में बा। हाँ साहब। गड़िया बाटे हुआ। का बा साहब? चल बा यार, तू तो अच्छा, ठाइन पर तो तम चल ना साहब। चला। ये साहब चढ़ाई आए वैष्णो माता के कहाँ? कहाँ रहेन साहब? ये हम देखे ना रहेन पहिले। सुने रहेन नौना। तो तुम्हें कौन देखावे करत जौन देखबा? हाँ साहब। साहब। हीरा का गाड़ी कहाँ है? गाड़ी साहब, केकरे गैरेज पर रहा भैया? सरदार के। हाँ, 302 नंबर वाला, हाँ। हाँ। 302 नंबर। हाँ। चलो दिखाओ। रुका रहा साहब, हमका दिखा तो वही ना, हम सूंघे पता लागत हमका साहब। हाँ, यही सूंघो, यही सूंघो। हम बहुत मारी नहीं साहब। चलो यार, बताओ नहीं और मार। या देखा या बाय। का? या देखा यार। 302। गाड़ी यही है। वो हमर ना है। हाँ। या पीछे तू हाँ। धरू ऐरी पीछे चला है। ए, रुक। हाँ। ये का नाम या साहब, यार। साहब, या गाड़ी। गाड़ी साहब, या। टंकी खोला। ये टंकिया कहाँ खुले? कहाँ है? रुका, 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 हम इनका अंदर रुक जा, रुक जा यार, खोला कहाँ है यार? अरे मरिया साहब, तो का करबे हम? साहब, भाई मरिया ना। देखा, ए, यही बाय। अब जाए सकी थी ना? हाँ, यही हीरा है, हीरा है। हाँ साहब। ए भैया, भाग लिया, जान बचाए, लाखों पाए, भर के गुड्डू आए। भाग चला घरे, कौनी भाई चले जाए। हाँ? बहिरुआ का। बहिरू कहाँ है? बहिरू भैया। हीरा ज्यादा भरा बाटे, मन लागे। बहिरू। हाँ। अरे हुआँ कहाँ यार? चला, चला। भाग, भाग। कौनी कहीं ले चलबा? चलो, एक और जो है, हम भी इसको लेके चल रहे हैं और साहब को एक हीरा देंगे और सब निकाल के हम दोनों बांट लेंगे। हाँ, ठीक है, ठीक। एक ऐसी गाड़ी है, स्टार्ट नहीं हो रही है। हो गई, हो गई।